तारा बे रे, बड़की। ऐसे लगाए, ऐसे लगाए। ले, ऐसे लगाओ। एमा लगाओ। भाग कदा लगाओ, ते ना रे, बात रे, बात। ये लगाओ, सही है कि ना? लगाओ, बिलिंदी खान लगाओ। नहीं, हम फूल उल ना बनवाए। फूल उल ना बनौतू? नहीं, इनके फूल उल बनाए दे। नहीं, फूल उल ना बनाओ, बढ़िया से लगाओ। कब आयु हो? हम तो आएन कब है। तो हम घर सोत रहन, गोहरा ना पाऊ, यहीं बैठी रही हूँ। का करी? हे, ये नहु ना गोहरा पाई नहीं कि गटवा बंद मामी आए हैं। दीदी कहन जा चली। बता, बेचारा कि बाहरे बैठी रही हूँ, जा। अपन अब बंद कैले अंदर से। अंदर से बंद कैले, वो तब गोहरावत ही हो। चार आखर गोहराए ना, कब चार आखर गोहराए तो हम बाहर होई गए ना। भाई, सोत रहे हो, वो तो सुनावे ना। सोत रहे हो, एक्को आखर गोहराई ना, आवाज ना सुनाए परी। कि तो ये पीटी लेके डंडा तो वो तोरे हक गनवा ये जान लिया, गोहरावत रहा। बत्ती मम्मी, बत्ती मम्मी। तो का करी? बस कुछ कहा है ना। का करबै करे? और भाई ठीक बात है? हाँ, ठीक है। और का होत बा? ऐसा का होत बा? का होत बा? ठीक है। हाँ। आलू, आलू खोदू ना? खोदे हैं। हमका एक बोरी आलू दे दीजिए। आई ले जाई। ना दे ना पाऊ। हाँ, एक बोरी आलू ये डाल के दे दीजिए। अब देखा, आओ बा 2-4 दिन में। फिर कीर्ति मम्मी को लेत आयु। कीर्ति के मम्मी चलबू? बेचारी कहियो कहूँ जाए, जाए पावत। यो लेत आयु। तो भाई, इनका लेके आई, इनके तीन चार ठो चेड़ी बेड़ी है, उनका का करी? तो का करी कि तो तो हम केहू सवारी वारी के लेके ना आऊ। तो कि तो सवारी करी तो इतना शौक होए तो बैटरी वाला रिक्शा उक्शा भेज दी। अच्छा, देखा। लेकिन हम वहीं पे बैठ के ना आऊ, बहुत उल्टा था। इन्हें बैठा दिया इनके परिवार। अच्छा, तो तू कितु जाबू? हम आऊ, हम पैदल चली आऊ। तू पैदल चली हम पैदल चली आऊ। चलो ठीक बा, आयो बेचारी। अरे, उ जौन धनिया बोए रहे, तैयार भई बा ना? Bye bye. तैयार भई बा? धनिया उनिया सब उकर के धरे रहो जने दिन आऊ। आइए, कीर्ति के मम्मी का दे दिया। चलो, चलो कीर्ति के मम्मी, हाँ? कहिया चलबू, कहिया बात हो समय? तेजस कह दियो लेके आई है। हाँ? अब जइहे, चला, चाय। चाय जब चले। कहियो चला, आगे धारन का छोड़ दूँ, कीर्ति देखी है, मऊ तू चला जाए। हाँ? ठीक बा। हाँ, दोनों जने चलिए। हाँ, वो, उका निमके ले चलियो। निमके ले चलियो। ना? अब के तोरे खिया आउबे, बाबा जी के मनई है तो अम्बेडकर जयंती। हाँ, हाँ। हाँ? हाँ। ठीक बा। बढ़िया मना। आई तो लेकिन रुकी हो। हाँ, ना हाँ। कहाँ चली जा? तू चली आवत है, तुरंत जाते तो। रुकबू कीर्ति के मम्मी? जब तू रुकबो तो महू रुकब, तू भाग जाबो तो महू भाग जाब। हम तो रुकब। तो महू रुकबो, तू रुकबो तो। चला ठीक बाटे, तू रुकबो तो का तो मम्मी रुकने में का कहियो तू जा चली जा, महू तो रुकब। अरे कि जान, तू कहा कि नहीं हम रुकब ना, चलब। नहीं भाई, नीक लागे तो कब ना भाई, नीक लागे, सुना, इनका नीक लागे तब रही हैं। तो जब अच्छा लागे तो हम नहीं चली जाओ। अच्छा। तब वहाँ बढ़िया लागत, फैलहर बाटे, ओथु खान ना है ना। हाँ। देखिए, फैलहर बा, सड़के पर, तब। सड़क देखात है। चाहे जा, वहीं अंगना में बैठ जाबू, वहीं से खाए, वहीं से देखा की हूँ। सड़क पर का मनई। बढ़िया बा, हाँ। तो आज रहबू कि जाबू? जाबे कि आज रहबू बड़ा हर्जा बा। हमरे घरे बड़ा हर्जा बा। आज रहा। बस देखा आज मेरे घर लगता है कि नाच वाच में चला जी देखा। चला जा। पहले देखबू, पहले देखबू तो। का करे थे? देखा ना, हुआ सही ना। देखा। हाँ, लाग तो बा सही। ए, ऐसिया कैसे लगाए हो, देखत हो? तो वैसे रंगवा ना, तू नाचे के ढंगे ना, गाना में टियर है। तोहार बा। लगावे ढंगे ना है ना, बस गोड़वा ना सही के ही रहे। अपन ऐसे धई के दबाए रहे हो, बताओ दिया कि बगल से मुरवा ना। तो बेचारे इतना बढ़िया लगावत बा, तब ओकर बेइज्जती करत। या देखा, या हियाँ छोड़े हो, या देखा, जे देखे कहे कौन फोहर मेहरारू लगाइस, या हियाँ निचवा। तेरे ते मम्मी जब रंग वंग घोरत ही तो बलावत ही। चाहे लगा पावे नीक के, चाहे ना। चाहे आधी एड़ी में लगाए रहे, आधी एड़ी छूटे रहे, लेकिन बलावत ही जरूर। अपना मुँह से लगावत ही। तो वो कहे थे कि तेरे तो मम्मी भाई रंग के बहुत शौकीन है। चलो ठीक बा। चलो ठीक बा।